पांड़े भइया, हे पांड़े भइया। का हो गोगे, का हो, बड़ा दुखी लागत, सब ठीक ठाक तो है ना? कुल ठीकै ठाक हुआ तब तोहरे लगे काहे आइत पांड़े बाबू? ये तब तत्काल आपन समस्या कह डारो। गजोधर पांड़े यही खातिर तो बैठा बाटे, बिलम काहे किहे हो गोगे भइया? पांड़े बाबू, हम धान काटत रहेन, अब आधा से ढेर काट डारे हन। वही बीच में अब ननियौरे से फोन आए कि हमरे नानी के तबीयत बहुत खराब है, सीरियस बाटी, एकदम अवाची हैं, बोल वोल नाई पावत ही। अब समझे में नाई आवत कि हम करी तो का करी। ऐसा धनवा 5 बीघा ही है नहरिया किनरवा वाला, आधा से ढेर हम काट डारे हन भइया। अब गाँव का जनता है केतना जलन राखत है, अब कहूँ घुल्ली निकाल दिए नहरी का, तो पूरा यक्कहु दाना घर का नाई आई भइया, कुल एकदम जान लियो वही में बूड़ जाई। पूरा साल खाए बगैर टूट जइहैं हमरे घर भर। तो हमार ई कहब रहा, तेका देख लेते बाबू हमार खेतवा। ऐसा ना काटो पीटो तो खाली बैठ रहा वहीं। अब हम तेका नानी खेस अपने लौट आई भइया, नाई तो आखिरी वखत पर उन्हें देखियो नाई पाइब हमें लागत है। बा, तू तो जवन बात कह दियो गोगे भइया, मैं सोने कुदाल को गोड़े खत्ती बनी है हो। गजोधर पांड़े यतनी उमिर के होइगे, आज तक अपने खेते में हम नाई जाए के बैठे, तोहरे खेते में जाए के बैठी हैं। मैं चार मनई हमें काव कहिहैं भइया, अब यार बहुत उल्टा पलटा बात कही तू बतुआए दियो। मैं यह लायक हमें तू समझो है, मारे लोभ कह दियो हद भनाई कर, चौपट कह दियो तू। ई तो उहे वाली बात होइगा कि सोझे के मुँहे कुत्ता चाटे। जब तुमसे चार बात हम हँस के कह लिहन, सुन लिहन तोहार दुई ठो, तो ओकर माने तू हमें यह लायक समझ लिहो? मैं जमींदार हूँ इस गाँव का, हल्का फुल्का मनई समझ लिहे हो हमें? तुहें अकेले नाई बैठ रहे के बाबू, हमरे मेहरारू बाटी वहीं खेतवा मा। लेकिन समस्या यह खेतवा के अगवा मुर्दखनिया तो परत है, यही से वह डरात बहुत हैं। आ हमरो जियरा डरात है कि कहूँ भूत पिशाच ससुर चढ़ बैठा तो वह एक ठो आफत होइ जाए, जीव का हमरे ओना लइके ओझा गुनिया खिया भागे के पड़े। यही नाते हम तोहरे लगा आयन रहा बाबू। तू तो यार निहायत गदहा मनई हो गोगे। मैं पूरी बतिया बतौतै नाई हो। हम जानी अकेले हुआ खेतवा में तोहरे बैठ के हन्ना हड़ावे के बाय हमें। तब कवन चिंता है भइया? तू जाओ चैन से अपने नानी के हाल चाल लियो, उन्हें देखो आखिरी समय पर, और बाकी धाने वाने की चिंता तू छोड़ दियो। एकदम टेंशन लेबे न करो, तोहार धान वान काट के दाई के एकदम फिट कर दिया, बिल्कुल परवाह ना करो। नाई, नाई पांड़े बाबू, हम संझवा भरे हम लौट आइब, खाली आजु एक दिना तुहैं रहै खाए। अब जैसा गाँव का मनई सब अपने अपने हम लाग बाटे, केहू के फुर्सत हइयै नाई है। तू ही एक ठो सत्यार मनई हो गाँव में, यही नाते हम तोहरे लगाएन है बाबू। ई कुल बौरहपन काहे बतुआत हो तू गोगे? जैसे तोहार नानी हुआ बाय, और नानी से ढेर सगा केहू होत है? तू जाओ प्रेम से उनका दवाई ववाई कराओ, दर्शन कराओ, ओकरे बाद ले आओ घरे वन्हैं, और वहीं खूब ढंग से 4-6 रोज उनका सेवा करो भइया। घर के बूढ़े बुजुर्गन के सेवा करे के चाही, ऐसे भगवान दक्ष रहत हैं। जल्दबाजी न किहो कौनो, जब खूब ठीक से ठिकाए जइहैं तोहरे नानी, बोले चाले लगिहैं, तब उनके आशीर्वाद लइके आयो हियाँ, जानो? और हमरो उनसे कह दिहो, हमहू का आशीर्वाद दे दिया है। और बाकी हियाँ तोहार धान वान काट के, दाई के, झुरवाए के, ओका डेहरी में भराए दिया, तब हम फुर्सत लिया। मने गजोधर पांड़े के रहते केहू कष्ट होइ जाए, तब जिया बकारत है पांड़े के। जाओ, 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 तू फटाका निकरो यहाँ से अब। हम जानत रहेन तू हमार मदद जरूर करबो पांड़े जी। तब एक काम करो, चलो तुहें खेतवा छोड़ देई, तब वैसे हम निकल जाई। तो मतिमंद मनई हो गोगे, मने हुआँ केहू के परान निकरत बाय, और तू हमें खेते तक लइ जाबो छोड़े? हमें बतावे के बा कि तोहार खेत कहाँ है? तू यहीं से यही लगारिया कूच कइ जाओ। हम तेका हँसुआ लइ लेई, और एक ठो कुछ चदरा वदरा लइ लेई कि हुआँ खेतवा में जब थकी तो वो लइके सोइ जाई वहीं आराम से। तू निकरो, निकरो, देर न करो, यही लागे कूच कइ जाओ फट से। ठीक है पांड़े बाबू, तब हम चलित बाय। तेका मेहररुआ के हमरे मुर्दखनिया के लंगिया ना जाए दिहो भइया। हुआँ भूते परेते के बड़ा डर रहत है, यही से हमार चेहरा डरात है थोड़ा के। जाओ हद बनई के, मने पांड़े के रहत तू घबरात हो। तोहरे मेहरारू के लंग जवन कुछ भूत, बैताल, पिशाच, चंडाल आई, ते पहिले गजोधर पांड़े से मुकालबा करी। तोहार मेहरारू माने हमार मेहरारू भइया, ओकर हम अपने मेहरारू निहायत बिल्कुल रखवारी करब। चिंता छोड़ दियो एकदम से। जाओ निकरो, जाओ, जाओ। अब हम निश्चिंते अपने नानी का सेवा कर पाए। ठीक है पांड़े बाबू, चलित है। धन्य हो परमात्मा, धन्य हो, तोहार लीला अपरंपार है। एतिक देर से हम ओलरा इहै सोचत रहन कि अगला फंदा केकरे ऊपर बहाई, हो ले अपने मने आग बहराए परा घप्प देनी। 7-8 दिन के प्रोग्राम सेट होइ गया यही बहाने। तब अब देर करे के जरूरत नाहीं है। ऐसे पहिले कि मनफैली का कौनो भनक लागे, खटाका हंसिया उठाए के निकल लेब खेते के लंग। देर करे के काम हइये नाहीं है। दहिजरा के पुतऊ नहीं का 400-600 रुपया मजूरी खर्च करत करत नानी मरि जात ही। बताओ, हम अपने नैहरे में एतना मौज से रहन, कबो खेते के लंग देखे नाहीं रहन। हमसे हियाँ लाए के ये खेती काम करवावत हैं। बस यही है, एकदम यह बात हमरे खोपड़ाई में आवत है, जब जब तुहें हम मेहनत करत देखित है। तोहरे मूड़े बोझ लदा देखित है, ऐसा करियज फाट जात है पर्र से हमार। लेकिन अब का करी, ना बस चले ना धनुहा नवै, ऐसा गोगे के मेहरारू तो हुआ तू, तब उनके ऊपर हमार कवन जुअर जांगर चले भरे खाए। यही नाते कुछ नाई कह पाई त अपन मन ही मन हम जरा करित है दिया कि कहे। चलो ठीक है, खैर कौनो बात नाई बाय। तू एक काम करो, हंसुआ धई दियो, यहाँ लंग आओ, यही करपी पर बैठो, दुइ बात कीन जाए तुमसे, वकरे बाद कटाई बटाई कीन जाए। चिमिरखा, यहाँ तक हंसुआ बहा जो है लागे। अरे बड़े बाबू, तू हियाँ का करत हौ? का करित है? मने तू हियाँ अकेले बताओ, एतना 5 बीघा के खेते में अफनात बाट्यो, तोहे देख के हमरे रहाइश होए भरे खाए। तोहरे या सुन्नर मेहरारू अकेले बताओ, एतने बड़े खेते में हियाँ खटत बाय, और हमका देख के बर्दाश्त कर ले? ना, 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 हमरे करेजे ई होबे नाई करी। एतना बड़ा कठकरेजी मनई नाई बाटे गजोधर पांड़े। जैसा तोहे हम हियाँ परेशान होत देखेन, तुरंते हमें कर्तव्य बोध होइ गए। मन कहिस हमार खट देनी कि चलो यह औरत के मदद करो। भाई, बहुत बड़ा अत्याचार हो रहा है एकरे ऊपर। मने एतनी सुन्नर मेहरारू बाट्यो तू, और तू एतना अकेला मेहनत कर डारो, हम कैसे देख सकित है का? हैं? कौनो कर्मे नाई बर्दाश्त होई हमरे। यही नाते हम हियाँ चला आएन है चिमिरखा। अब तू बैठो प्रेम से यहीं आराम करो। अब हम अब्बे बलाइत है, हमरे खेते में 15-20 ठो मजूर बाटे। बलाइत है खर्र से एक्के घंटा में कुल धान वान काट के, धाई के, इकट्ठा कर दे है, ले चाहे तोहरे घरे पहुँचा दे है। तुहाँ एकर कुल के फिकिर करे के जरूरतिये नाई बाय कौनो। सही कहत हो पांड़े जी? सही न त मने कुछ झूठ है थोड़ा कहत बाटे पांड़े। आज तक कबो सुनी रहा कि गजोधर पांड़े केहू झूठ बोलिन हुआ? ना, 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 ना। तू बहुत ज्यादा थक गए होबो। प्रेम से बैठो, हाथ वाथ तोहार पिराए लाग होई, लाओ थोड़ा मालिश कई देई। मालिश वालिश करे के मामले में तो हम एतना एक्सपर्ट हन कि एक्कह दाईं मालिश के उमिर में नाई पिराई तोहार हाथ। बैठो प्रेम से, बैठो, बैठो, अब देर न करो। अरे नाही पांड़े जी, अब एतना नाई पिरात है कि हम तुहसे मालिश कराए डाली। फिर वह बेवकूफी वाली बात तू शुरू कर दिहु। मने हम कैसे मान ले कि 5 बीघा खेत आधा वह तू काट डारी, ओकरे बाद तोहार हाथ है नाई पिरात? हम तोहार घर दुआर देखे बाटेन, एतना बड़ मनई के बिटिया हुआ तू, अब नाई करम कमाही साथ दिस, इनके ससुर के साथे पड़ गयो जाओ, तो का मने तोहार तकलीफ हम नाई समझित है? नाई मालिश करावे के कौनो बात नहीं, तू बैठो तो सही। गजोधर पांड़े जादूगर मनई है, बैठते अब्बे तोहार सारा दर्द हरि ले हैं खट देनी। तू बात बहुत नीक करत हो पांड़े जी। खाली बतिया भर नाई हो चिमिरखा, हम बहुत कुछ बहुत नीक करित है। ऐसा थोड़ा के गजोधर पांड़े बन जात है। गजोधर पांड़े बने खातिर बहुत त्याग तपस्या, बहुत परिश्रम, बहुत अनुभव इकट्ठा करे के पड़त है। अच्छा, यस है, ठाढ़े ठाढ़े बहुत ढेर देर नाई बतुआए के चाही भाई, बहुत दूर से बिलगात है खोपड़ैया दुनो जने। पहले प्रेम से बैठो, तब आगे के बात बतकही शुरू कीन जाए। बैठो, बैठो। अब तू यह मियाँ का कहत है तो बैठा हिन का परी हमें लागत है। हरे राम हो। लियो, अब हुआँ बिगहा भरक दूरी तू बैठबो तब का होई भाई? या हरिया आओ, खसक के तैका पांड़े जी के बगली बैठो, तब तुहें दू ठो ज्ञान के बात बतावे और तोहार थका फट से अब चुटकी में उतार दिए। अच्छा लियो भाई, नकचेरे आई गए, बताओ। यह मियर नाई, रुको हम बताई तौनी मियर। यह मियर। अब सोझान है ठीक से, अब दुनो गोड़ तैका फैला लो आराम से। अच्छा, जवन मियर तू कहत रहो, तौनी मियर लियट गयल है। अब जवन कुछ बोले के हो, तैका जल्दी बोलो, नहीं खेते के मामला है, जो केहू आई गए ना, तो बहुत भारी बवाल हो जाई गाँव में। बा चिमिरखा, तू पता नहीं काहे डरात हो। मने गजोधर पांड़े यहीं बैठ बाटे, तब कौने चीज के डर है? यहाँ जे कबाब में हड्डी बने चला आए, तेका तुरंते चीर फाड़ के धई दियब। जेकर मौत निरान होई, ते यहाँ आई, बकियावा दूसर केउ नाई आई वाई। हथियारो तो बा हियाँ, कुछ हेरे के थोड़ो है। जैसा हम ई कहबे रहन तुमसे कि गोगे तो है मोट बुद्धि का आदमी, एकदम में बैल बुद्धि है भाई। अब कौनो तरीका नाई पता है वन्हें, कमाई धमाई कौनो विशेष नाई बाय। पता नाई कैसे तू उनके चंगुल में बाझ गयो। तो आखिर अब कब तक बाझ रहबो उनके चक्कर में? जब हम यही गाँव में रहित है, हमरे यहाँ धन दौलत, रुपया पैसा, बल पौरुख के कौनो कमी हइये नाई बाय, तब तू काहे इतना कष्ट उठावत हो भाई हमरे रहते, हैं? यक्कहु दाईं आज तक त मुँह नाई खोलियो तू। 5-6 साल ही होइ गए, हम इतना कोशिश किहन, इतना प्रयास कर डारेन तोहरे चक्कर में, लेकिन तू कबहु हम्मे लिफ्ट दिहियो नाई। ई कौनो बात होत है, हैं? हमरे रहते तू इतना कष्ट सहाओ, हम तो कैसे बर्दाश्त कर लेब? हमार तो जियब बेकार है यह मेर में। बाय पांड़े जी, यह मेर नाई है, जैसे तोहरे मलकिन बहुत डेंजरस बाटी। वो तत्काल मारे लागत ही, कई मेहररुअन का मारत देखे हन वन्है। अब हम नाई चाहित कि बिना मतलब के मारे पीटे, हमहू का चार गारी गरियावै वै। यही नाते थोड़े तुहसे हम दूर रहन, और कौनो बात नाई है। बकियवा तो हम जानते रहन कि तू का चाहत हौ। तू मलकिन का काहे झूठा डराए लाग्यो भाई? तुहैं हम इतना ज्यादा मानित मोहाइत है ना कि जब मलकिन तुहैं कुछ कह दीन तो वनहु नाई छोड़ब अब की हम। उनका तू बिल्कुल डराव वराव हइये ना। रुपया पैसा जौन कुछ चाही तौन हमसे लियो और अपने घरे प्रेम से रहो। खाली जब फोन फान कइ देई तब आपन मिल भेंटाए लीन करो, बात खतम। अच्छा ठीक है, जौन तू कहो तौने होइ जाई। अब यही लागे भूत न कबलुआओ कुल हमसे, बाद में फोन किहो तब बात होई। अबहीं धनवा काट लिया दियो पांड़े जी, ना अब्बे जो लौट के अइहैं हमरे मालिक ना, अरे तो बिना मतलब भुन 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 लगाए रहिहैं और उनका भुनभुनात सुन के हमार दिया जे जात है। धनवा कहन तो कि कटाए देत बाय अब्बे। तू थोड़ा देर का समय दियो, अब्बे फोन करी था, मनई चला अइहैं, काट पीट के दाएं बाएं के सब धई दिहैं, ओकर चिंता छोड़ दियो तू। अब रही तोहरे मालिक के बात, तो वन्हें ऐसा चूरन दे के पठायन है कि वह गलिया 8-10 रोज तक घूम के नाई तकिहैं घर के लंग, एकदम निशा खातिर रहो। अभी खेते बारी के बात हुए, हियाँ बहुत ज्यादा ना बात कइ मिली। चल चली घरे, एक कप चाय बनाओ, ओका पी, ओकरे बाद प्रेम से वहीं बैठ के बातचीत कीन जाए। खेते बारी तेका नाई ठिकात। हाँ, जैसे कि अब्बे यहीं लाटरिन वाटरिन करे आए हुए, सुन लिया तब अलगे कहानी शुरू होइ जाए। ठीक बात है, चलो, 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 देर न करो, जौन कुछ करे को तुम जल्दी करो, चलो। अरे मनफैला भौजी, हियाँ आओ, हियाँ आओ, यहाँ आओ। का होइ गए चुम्मन भैया? काव नाई होइ गए, ई बताओ मने पांड़े के कुछ खोज खबर तू राखत हियो, आय? तू एकदम से बेखबर होइ जात हियो पांड़े का लइके, एका कुल देख के हम बहुत टेंशन में आइ जाइत है भौजी। कहाँ बाटे, कुछ आइडिया है तुहैं? अबहीं भिनहवा तक तो मोहरवा पियटा रहे भैया। अब पता नहीं हम चली गए रहन, तेका कथा रहा गउँवा मुँहे सुने, लौट के आएन तो नाई रहे। जाओ भौजी, मने पांड़े के कुल आदत जानत हियो, ओकरे बादो तू बेखबर होइ जात हियो हमसे। अरे अब यह मियाँ काव कर डारी है जब हम बेखबर होइ जा भैया। काव नाई, वह बहुत कुछ करे में लपटियान है भौजी। गुआगे के वही खलवा वाले खेतवा में हियाँ उनके दुलहिन धान काटत रही, वहीं पांड़े उनके दुलहिन वही धाने के करपी पर वाला प्रेम भरी बात करत बाटे। अबहीं तत्काल जाबो तो वही हालत में तुहैं मिल जइहैं भौजी। हम देखेन तो रामो राम हमरे रहाइश नाई बा भौजी। यही से हम कहन लाओ तुहैं खबर कइ दियाई, जैसे तू जानो कि वह का करत है। अरे तो अगर जो तोहार बात सही निकरा जुम्मन भैया ना, तो आज हमें लागत है पंडित जी का भविष्यवाणी सही होइ जाई। ई कौने भविष्यवाणी की बात करत बाटी भौजी तू? कुछ रोज पहिले पंडित जी पतरा देख के बताइन रहा कि हमरे हाथे एक ठो कतल हुआ के लिखत है। तो अगर तो तोहार बात सही ठहरा और पांड़े पकड़ गए, तो आज पांड़े जिंदा नाई बचिहैं। लेकिन जब कहूँ तोहार बात गलत ठहरा चुम्मन, तो तुहैं मार डारब, का बताए जाइत है। अरे नाही दादा, तू हम्मे न मारि वारि डारो, जाओ तोहार दो जने के मामला हुए तो निपटाओ सुलझाओ, पकड़ पाओ चाहे ना पकड़ पाओ, हम कुछ न देखे न हम कहित बाय। हाँ, उहे कहत ही लागे पीछे घूमो, सर्र से भाग जाओ, दोबारा देख न पड़े हमरे महाराज। आया है हमरे मनई का अंट संट आरोप लगा।